अच्छा बहिनी, ई बताओ, ई जो सड़िया हम लिए हैं, महंगी तो नाहीं पड़ी बा? अरे नाही दीदी, बहुत अच्छे में तू पाए गई हो। और ई बताओ दीदी, तू 6000 की साड़ी 2000 में कैसे ले ली हो? बहुत होशियार हो तू। हाँ बहिनी, और तोहरो साड़ी कम थोड़ो ना बा। अरे नाही दीदी, हमार साड़ी तुमसे नीक थोड़ो ना है। अरे नाही बहिनी, तोहरे ऊपर ई कलर एकदम जचत है, जचत। सुभाष, सुभाष, अरे कहाँ हो भैया? यहाँ आओ जल्दी से, काम बा बहुत जरूरी। आ गए भैया। अरे गड़बड़ भैया, जय श्री राम। कैसा है भैया, बहिरियाने हो? अरे हम बहिरियाने, ई बताओ तू कपड़ा वपड़ा छांटत रहो का? मार भीजा रहो। नाही भैया। अच्छा, अच्छा। अरे हम कहत हैं यार, मेहररुआ सुबह से पता नहीं कहाँ गायब है, 12 बज गई, लेकिन अभी देखाए नहीं परी। तोहार? हाँ। भौजी? हाँ भैया, भौजी तोहरे। दीदी, वो लाल वाला घाघरा देखे रहे हो? हाँ बहिनी, वो हमका बहुत नीक लाग रहा, लेकिन वो बहुत महंगा रहा, का करते हैं? और जौन हरी कलर की साड़ी रहे, एकदम बनारसी लागत रही। हाँ, हाँ। अरे, हमार दिल जीत ली सो साड़ी। अरे, तो वही ले लिए कर रहा। अरे, काव करतन बहिनी, पैसा उतना नहीं रहा, बजट नहीं बनत रहा ना। अरे, तू तो कमेंट करवा लेती हो। तो तुसे बता के नहीं गई न? नाही, हमें लागे संझा ज्यादा होई गए रही, उल्टी उल्टी भी होई गए रही। तोहरे? हाँ, पानी मिल गए रहे। 3500 मिला दिन भैया, दुई शीशी होई गए, हम कहन किन रहा दियो, लेकिन कहीं ले लियो। अब ऐसी चीजा की नहकारो नहीं जा सकत ना। अमृतवा आबे करे। हाँ। तो भौजी खूब डांटे हुई, यही जगटवाए गए मूर्ति के। अब पता नहीं काव काव कहिन भैया, वो सब कुछ नहीं पता, लेकिन उल्टी पलटी होई गए, रात में बहुत परेशान कर देहन ओका हम। अच्छा, बोलचाभर हुअत रही काल तोरे घरे। हाँ। हम जाने न। हाँ, कि गड़बड़ के आज ज्यादा भाई भाई। अरे, कमेंट करवा ली थे, पर इतनी कंजूसी नीक नहीं लागत है। हाँ, यहू सही बात है। है ना? और बहिनी, वो जौन सलवरवा रहा, घर में सलवारे पहन के घुमा करो, कहत रहन, "खरीद लो, खरीद लो", खरीदियो काहे नाही? अरे, काव करी दीदी, हम यहाँ साड़ी में अच्छी लागत है, साड़ी ले ली। हाँ, सही है। और तुम्हें बताई, परेशान ना हो भौजी, जानत कहाँ गए हैं? हमरे तो एक जनी गायब भए हैं, सवेरे से गए हैं शॉपिंग करे। अच्छा। हाँ, कुछ साड़ी वाड़ी खरीदबे रही है। हाँ। हाँ, तो दोनों जनी निकल गए हैं, जानते हो, दोनों जनी बैठा थे ज्यादा। हाँ, हाँ, यही में हम कहन चली सुभाष भैया पूछी। हाँ। साड़ी वैसे हम महिलाओं के ऊपर अच्छी लागत है। हाँ, और का। और हमरे ऊपर हरी कलर तो बहुत है। वो तो दिखा दिया है। हाँ। और हम ही कहत रहन ना, हाँ। जीव बहुत डरात रहा। हम कहन कहूँ रतिया वाले झगड़ा वगड़ा से कहूँ कोई इनारा तो ना लेही, या कहूँ घर दुआर छोड़ के भाग गए, आजकल बहुत सुनाई मिलत है। सही कहो। हाँ। जुग जमाना खराब लाग बा, कुछ कहे लाग नहीं है मेरे रोज का। कहूँ बैठ के बतियाए लागो, तुरंत फोन आ जाता। हेलो। हेलो। हाँ गड़बड़, कहाँ हो? घर आइन तो हन, और कहाँ जाबे? हाँ, तो फिर हम ई कहत रहन कि जो है खाना वाना बना लिहो और कहूँ जायो ना। और सुनो, दो गिलास चावल चढ़ाई लिहो, एक गिलास दाल चढ़ाई लिहो। हाँ, नहीं तो इतने दोपहरिया में हम मर के आई घामे से और तू खाना ना बनाए रहो। और अगर खाना ना बना रहा तो भूखे मरबो आज। अच्छा, अच्छा। हाँ, रखो। के के रहा, मला भौजिन के रहा है। बहिनी, यह दोपहरिया में अगर जर मर के घरे जाओ और खाना बनावे पड़त है ना, तो बहुत तेज गुस्सा आवत है। हाँ, सही बात है दीदी। अब गड़बड़ से कह दिया है, कुछ ना कुछ तो करबे न करी है ना। हाँ, भौजी के रहा, सुना पड़त रहा का? नाही, कुछ बातचीत होत रही, हमें नहीं सुना पड़ा, कचपच कचपच होत रहा। हाँ। का कहिन भौजी? कुछ ना, बस यह बताइन, शॉपिंग वॉपिंग कैल है हन। हाँ। और आज बा खाना वाना बनाइत बाटे, यही सब बताइन। कि बनावत कहीं नहीं, बनाई लियो। नहीं यार, हम बनौबे तो वह खाई है। अरे उनके हाथी के हाथ गोड़ तूर दिए हम, ऐसा कह दिया हमसे तो। डराते हो नहीं तू, हमें लागत। बिल्कुल नहीं डराए। तू डरात हो का? ना, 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 हम नहीं, हम हाँ। हम नहीं डराए। हाँ, यक्को पैसा जोरा ना करो। हमें भैया जौन देखात है, जौन हमरे सफरत है, हम कह ली, हम कहित नहीं क्यों। अच्छा, जैसे? अब जैसे खाना वाना रखा है तो खा लिहन। हाँ। कपड़ा वपड़ा हमार गौछा उछा रखा है तो कहें छांट लिहन। हाँ, हम कहा नहीं, क्यों तेल लगावा नहीं जाए। हाँ। वो जानत हिन कि हाँ, उन्हें करिए तब भाई दिया बरे। नाही, नहीं तो हम तो भैया कुछ तेरे नहीं उसका ही। अगर कह देन कि लियो चप्पल निकालो, मान लियो, कह दी चप्पल निकालो, तो चप्पल निकाली है, गोड़ धोई है, वो गरम पानी फिटकिरी लाए के। हाँ। काल डाके बोके रहे हो, तब बस साफ कीन। हाँ, हाँ। भाई, ओका बतउबे बहन। हाँ। और छठिया धोइया ना, तो पकड़ के टंगरिया तूर दी। हाथिया दिया ऐसा ना बाटे। ठीक है? सेवा पानी करीत है। उनका बियाह कइके लावा हन, तो इहो तना न करिहैं कि हाथ गोड़ न मीजे, खाना पीना न खवइहैं। हाँ, हाँ, सही है। का भवा भैया? अरे ठीक बा, ठीक बा, मान गए। नहीं, तू तो ये लखत हो कि जैसे हमारे पीछे से। भौजी नमस्ते है। नमस्ते भैया, नमस्ते। तू हियाँ बैठे हो, हियाँ घर दुआरिया देता हो, और हम तूसे खाना बनावे का कहा रहा, और घरे के है, ताला मार के आए हो का? जौने दिन चोरी चकारी होई जाए ना, वही दिन भोगिहो। दाल चावल चढ़ावे का कहे रहन, चढ़ाए हो कि नहीं? अरे महारानी, शांत होइ जाओ, जहाँ पहुँचो वहीं हमार बेइज्जती करे चालू कर दिया करो। हे सुभाष भैया, हम चलित बाटे। नहीं, नहीं, ठीक है? चलो। नहीं तो हमारा पुरुषार्थ जाग जाए तो आज तहलका मच जाए यहाँ पे। क्यों रे? हो जाएगी। ठीक। देखियो बहिनी, एक चूड़ी हमेशा टाइटे रखी थे। कुछ अखिया से देखात हो तो जाओ, दुइ गिलास पानी ले आओ। देखात नहीं है, दो मनई खड़े हैं। लाइत हन, लाइत हन, लाइत हन। हम एक चूड़ी टाइटन किए रही थे। आओ बैठो दीदी। देखियो बहिनी, जैसे हम कहूँ डोल जाई, तैसे ई बंदा या तो ठेका पे नजर आए, या तो तोहरे हियाँ नजर आए। पता नहीं कौन नारा गाड़ा बाय तोहरे हियाँ कि तोहरे हियाँ बैठा रहत है। और अगर कुछ कह दी, तो चार मनई यही कहिहैं कि पत्नी अपने पति का कुछ खिलाए पिलाए के बस मा किए है। हाँ दीदी, इ लोगों की आदत कोनो कम खराब नहीं ना। अब दोपहरिया में हुआँ से मर के आई हन, अब चली देखी खाना पीना बनाए हैं कि नहीं बनाए हैं, कुछ घर में करे हैं या नहीं करे हैं। अब चली हम हियाँ मरी। दीदी, अगर आज कुछ ना किए होइहैं तो आज उनके सामत है। 10 मिनट होइ गए हम सबका आए, अब इन्हें पानी नहीं लेके आए। पनिया। ले दीदी पियो। हाँ। और दीदी, आपन साड़िया नहीं दिखाए। तू हुआँ आपन साड़ी तो दिखाओ, हम हुआँ तो देखे, पर ध्यान से नहीं देखा। अच्छा, ला हम पी ली। और बहिनी, उ जौन करक्की साड़ी पहन के आई रही, देखियो नहीं, कितना मेकअप करे रही और उनके लिपस्टिक देखो, एकदम लाल लाल, कितना नीक लागत रही ना। और बलवा नहीं देखो दीदी ऊपे, एकदम लंबे लंबे काले काले। हाँ, अब का करी बहिनी, झरत जाता है। और उनसे कही थे कि लौकी के तेल लो, तो लइतन नहीं है वही। और का दीदी? सही ना। और अब पता नहीं बूढ़ ठाठ है, कब एक्सपायर हुई जाए, पता नहीं। अरे, ऐसे ना बोलो दीदी। अरे। अच्छा बहिनी, अब चली थी, बहुत देर हो गई है। अरे बैठो दीदी, अब्बे जायू। भैया तो सब करते नहीं हो। अरे वो तो रामे जाने भैया काव करता है। अरे बैठो। अरे नाही बहिनी, चली थी, चली रहे हो, हैं? ठीक। दिन भर कपड़ा छटबो या कोनो औरो काम करबो? अब इन बर्तन उर्तन सब धरा है। तख्तवा पे हमार साड़ी रखी रही, लिए रहे हो? हाँ, हाँ, छाटन, छाटन। अच्छा, जल्दी करो भाई, बर्तन उर्तन सब पड़ेन बाय। कौनो काम पकड़ लेबो, वही पकड़ के बैठा रहबो। नहीं, छाटी थन, छाटी थन। जो तू आए देहे हूँ तू एकदम से। चलो भैया, सगरो काम निपट गया। जैसे हम घर के अंदर गए, फिर निकल गए हो। अरे गड़बड़ भैया बुलावत है, बहुत जरूरी काम बा, अब मिल के आई थे। तूसे हम कितनी बार समझाएन कि चाहे गड़बड़ बुलाएं, चाहे गड़बड़ाएं, बिना हमसे पूछे घर के बाहर कदम ना रखबो। सब कमवा तो कइ देहे हन महारानी, अब जिंदगी एकदम तहस नहस कइ देहे हैं। बस मेहरारू मिल के बाद खैयसी साला दिन रात के खैयस लगाए रहा है। कतनो काम करो लेकिन इनके पेट नहीं भरे आवत। कहाँ रहि गवा सुबह सुबह? कै बजे? 3, 4। ई के फोन आइगा? अच्छा, गड़बड़ भैया। हाँ, हाँ, गड़बड़ भैया। अरे, कहाँ रह गयो यार? आओ, 4 बज गए, कब चलबो? मार भीड़ हुआ था हुआँ ठेका पे। मेहरारू हमार आवे न दे यार, है कर कसही। आई थन, रुक जा, मानी थन महारानी, फोन नहीं हमार गर्लफ्रेंड बा हमरे, गड़बड़ भैया हुए। देखा तो पूछत हन कैसे बतलाता हो। तो भैया हमसे ना होइ पाए मालिक, आप दे कौनो ऑप्शन निकालो, हमसे होइ ना पाए, ना मेहरारू से कह पाउबे। अच्छा, चलो ठीक, हम जुगाड़ लगाइत बाटे और तू समझ जाओ, हम भेजित बाटे केहू का। अच्छा भेजो, दिमाग लगाओ भैया, कुछ ना होए, चला जा, बैठे जा, आधा घंटा फुर्सत तो रहे मेहरारू से। हाँ, हाँ, कम से कम एक दूसरे के गम तो बांटा जाए। हाँ, ठीक बा, ठीक बा। ठीक बा। कहाँ आए जाता हो? सुन लेओ, अगर हमरे इजाजत के बिना घर से कदम निकाले ना, तो गोड़ हाथ तोड़ के हाथे में दे देब तोहरे। नाही महारानी, हम कहूँ जाए नहीं बा, लेकिन बाथरूम चला जाई। जाओ। हे टीटी भैया, हे। अरे हे तो सवारी, बहिन का बड़ा बढ़िया हो। का बा काका? अरे भैया, बहुत जरूरी काम बा, जान लो केहू के प्राण पखेरू बचावे के बाटे, और ई सारा दारोमदार तोहरे ऊपर बाटे, ठीक है? आयो रे माँ। तो सुनत नहीं बा। ठीक बा? भैया, ओ भैया, ओ भैया। का रे सुभाष भैया, गड़बड़ भैया, एक्सीडेंट होइ गवा बाटे, वो अस्पताल में भर्ती बाटे। कहाँ गए? भर्ती है? हाँ। अरे भैया, हमार गड़बड़ भैया चेकअप भर्ती है। का? ओ दादा! दादा! सुभाष एक्सीडेंट होइ गवा बाटे, भर्ती बाटे हुए। अच्छा, चलो देखी भैया, तो अस्पताल में भर्ती है भाई। चलो जल्दी से। हेलो। हाँ बहिनी। हाँ दीदी, सुनेन गड़बड़ भैया के एक्सीडेंट होइ गा है। अरे अस्पताल में भर्ती हैं। अरे बहिनी, गड़बड़ के कहाँ एक्सीडेंट भा भाई? हम तो सुने सुभाष के एक्सीडेंट होइ गा बा। एक ठो लड़का आवा रहा, कहे गड़बड़ भैया के एक्सीडेंट होइ गा है। अरे बहिनी, हमरे घरे एक लड़का आवा रहा और कहे कि सुभाष के एक्सीडेंट होइ गा भाई। हमें लागत है दीदी, ये दोनों जने कोनो गेम खेलत आए हमरे सबके साथ में। अच्छा, अब बहिनी तू रुको, ये सबही का गेम खेली है। अब हम दू जनी इनके साथ ही गेम खेला जाए। आओ तो मिलो जरा हमें, घर से निकलो अपने। साथ गेम खेलत ही ना मैं। चलो आज उनका बतावा जाए। आज उनका सच्चा मुच के अस्पताल में भर्ती करवाए देबे, जाओ। गड़बड़ भैया, आज बहुत दिन बाद अपने आप हम स्वतंत्र महसूस करी था। महसूस करो ना। ये 70 वाले में बड़ा दम होत भैया। महसूस हुआ ना? हाँ। तो आज कुछ सीखे हो? हाँ। गड़बड़ भैया, का जौन हम देखे थन वही तू देखत हो? हमहू कुछ ऐसे दिखत है भैया। के आई? ये तो देसी शराब का दुकान लागत बा भैया। और ई के आए? ये अंग्रेजी। अच्छा। हाँ। लेबो आधी आधी? और ई का आवा भैया? ई क्या चकना दे? सब यहीं बा, देसी अंग्रेजी चखना सब व्यवस्था यहीं है। एकाध पैक पी लीन जाए। हाँ, एकाध पैक नहीं, पूरी बल्टी पी लेओ। अस्पताल में भर्ती रहे हो ना तू दू जने? रुको, अबे तू दू जने का सही में अस्पताल में भर्ती करी थे। No, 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 no. हम जानी, हम अहिन अस्पताल में भर्ती हन। आयो रे माँ। तो मेहरारू झूठ न बोला करो, चलो।